अरे पिया पियरा में पिया जात ना लुकाए, वही पियरा में। एक ठोर बहेल्ला हमरे बेटवा है, इहो सारे के कुछ पता नाही रहता है, कहाँ है सार, कहाँ नाही। हम एहमा अकेले छटपटाई, इनका सारे के कुछ पता ही। बाबू! हाँ। एक बात कही? हाँ, तू हाहिन भूही लेके आवे हो गया, का बा है बतावा। का कही, जौन आप बसो कोठिया बेच दी का? हाँ, हाँ बेटवा, बहुत सही जात बाटे तू, बहुत सही जात है, इतना सही जात है बेटवा कि तोका तो शाबाशी दिए के मन कहता है बेटवा। होशियार है, होशियार खतम हो गया, बेच दे। कौनो एक आध ठो बढ़िया फिर घसीटना होता तो वह देता बेटवा, तोका शाबाशिया दे दिए। ना? शाबाशी वाला काम करे है ना बेटवा? हैं? करे है कि नहीं करे है? का चपारो का तो है? चपारो, चपारो, चपारो कहता है। हैं? बाबू, एक ठोर तो कुछ तोहफे लगावे कहाँ, एक ठोर सरपते का पेड़ तू जोगे पाया है, हैं? तू ओका तू जात है बांसे के कोढ़ बेचैन तू। सरपतवा सींचत रहे रोज मोटर चला चला सा भिराई जात, हम का करी? अरे, सरपत बिना सींचे हो जात है। उ तो तोहार कीन नहीं भवा और तू बांसे के कोढ़ जात है बेचे। अरे हमहू को ले चला बेच ले यार। हाँ बाबू, कहा थे बाबू, अब तू कितना दिन जीबे करबे? बहुत जीबे, 2-4 साल जीबे। अब दू किन्नी है, एक खिलाओ बेच दे, आईफोन ले ले हम। ओइसनो या किन्नी के ए भगवान, देख ले भैया, अरे कलयुग है बेटवा का है। अरे ये बेटवा के तो बिना बेटवा के रहे तब ठीक रहन। अब उ साले आज तू जाबे अब आज कमाए। आज तू हमका अब आज के बाद तू नजर ना आउबे। और नजर आ गया तो हमका एक टांग नीचे रखबे, एक ठोर ऊपर फाड़ दे देगा जान ला। नहीं, भाग बाहर, भाग, भाग। हम कमाए कमाए जात पड़े, भाग जाइए अभी। हट जा, हट जा, हट जा। कमाए वाला का जाता है? आज एक तो झोरी झंडा आज हम सब बहाई था, भाग। एक सब आपन ले। ई ताम झाम। और आपन निकाले के जा। तुम कहो परदेस कमाए नहीं गए, हमका जौन है गाड़ी में पंचर भरे जा परदेस कमा। परदेस वरदेस हम न कमा पाबे, हमरे गाँव घर के वही मया लागत है। फिर जॉब कार्ड बनवा दे, ये इनका तकरार न रहेगा। ए, कहाँ जाऊ? ओ, सुनत यहाँ? का भा? का भवा, का बाबू गुस्साई जा है? का मार के भाई डांट और भैया हमको कहा था, बेगो, अपन ले ले जा परदेस। हमहू के लिए चला। अपुआ के कतो ठिकाने नहीं ना, हमारे जाए मने नहीं कहा था, तू के लिए चली, कहाँ लग चली हुआ? जाबे तो हमहू के लिए चला ना जिन जा। एक बात कही, हमारे जाए के मन नहीं ना, तू बाबू से बतला ले, तो हाँ बतिए बाबू माना तू। ठीक है बाबू, आवे दे तो फिर। हम वही बगिया में जात है यार, अब बाबू बतला लू, हमका दे दे, जल्दी हम परदेस में जाइए। हाँ, बतला लू। बहुत जाए का काम कमाए, मौका सही मिला है भेजे खातिर। ठीक है, भेज। हेलो। हाँ। कहाँ बाटे? आहे घर बाटे अपने। निरहू जात हो कमाए तो ताकि आवत बताई। निरहू भेजवा दी परदेस अब। बुढ़ऊ रहिए, बुढ़ऊ से का मतलब है? अब बुढ़ऊ अपन एकदम उबरे हैं, हमारा तो काम बनबे करे, एकदम फाइनल है। अब तो रहा एकदम साफे फाइनल कइके। इतना बेर होइ गया, आए नहीं बाबू, अरे वहीं आ रही हैं तो। आई के? फिर तुम बुलाओ जात है, फिर आएगी कि नहीं? तो का भाई गाजा बाजा लेके आओ, का बतावत है? अब का करी, कैसे भेजी निरहू का? भेजी कि नहीं? निरहू भेजा, जहाँ जैसे भेजा, भेज देबी तब फायदा रहे, नहीं तो होए होए ना कुछ फायदा, जान ले। बुझे क्या? का कही बाबू से? बाबू से कह दे चढ़ा दियो, कह दियो जौन है परदेस इनका भेज दे जौन है। हियाँ घूमत है चारों एह गली ओह गली छुछुआत रहा, कोनो काम धाम करे के है नहीं, इनका परदेस भेज दे बस कमा जाए के, ठीक है? ठीक है। हाँ। बाबू आ गए का? हाँ, लागत तो है। दुल्हन। का बा? अरे, कहाँ गनी रहुआ? ओका पठाए रहे कि जाए के अपन पैक वैक करे, सब जाए ऊपर दे। पैक नहीं है, पैक मार के गा है। पैक मार के गा है? हाँ। अरे ओका परदेस पठोए के है। पठोए के है तो घुमावत तो आई कहीं। अरे भैया, हम का घुमावत है? हे भगवान, ए भैया, एक गिलास पानी लेत हो तू। तू कल आवत है। ले आवा। अरे राम हो। ले बाबू। लाओ भैया, लाओ। कौनी मुँह गा? ये मुँह गा है। उनका भेज दो कमाए, एमन ओमन छुछुआत है। अरे, यह तो हमहू कहत है कि उ बबुर हियाँ रहे ना, उ जाए कमाए। हाँ, तो उनका भेजा। तो हियाँ घरे में नहीं ना है? नहीं। अब साले कहाँ है? इनका भाई रह गया तो हम पनिया पी ले के हेर के ले आई थे आज इनका। अरे बाप रे। इस टाइम बुढ़वा पानी पियता है, एकर गटई का हटका फाड़ दिए। भेज दे इनके, नहीं रहो कमाए तो सही है। या सारे मारा खूब, मुझे पकड़ ले, बता तो हम। अरे यार, ये चप्पल कैसा मारा था यार? अरे यार, ये कौन खेला है सूरज? अरे, ए निम्बा, बता देते, ये तरह ना होए थे, बता देते ही। हाँ बाबा, हाँ बाबा, सारे मारा। अरे रह गया, रह गया, रह गया। कैसे बताएंगे बे? तोहका हम पंचायती जमा, तोहका हम बताई। बापू, तोहका कौनो मुसीबत पड़त ना है। हैं? तोहका का कहे रहे? का कहे रहे? कहे रहे ना कि हाँ, परदेस भाग ले तू चुपचाप हियाँ से। हम बाबू परदेस ना जाए, हमका चार ठो बोकरी खरीद दम, ये पैसा रहिए, नहीं बोकरी के ऐसे कैसे कुछ नहीं, अब तू फिर परदेस जादा बस। हम ना, हमरे बहुत सब माया लागत है, हम कहे तो अबे मनई हो जा, भाग जा यहाँ। चल, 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 घरे चल, चल घरे, घरे चल। चल। ए बाबू, हम ना जाबे। तोहका अब हम लतिया के धर देबे। हम ना जाबे। अरे ले, एक हाथ थाम, पकड़। ए बाबू, ना रे। चुपचाप, अब तू हियाँ से निकल ले, हाँ। ठीक है। बाबू, नरेगा में जाब का? नरेगा में नहीं, नरेगा में नरेगा कुछ नहीं चाहिए। तोहका परदेस जाए के है तो जाए के है, बस हम कुछ नहीं जानी। ए, कहाँ गयो? बाबा, जाता का? हाँ, बाबू, माँ पिटाई जा, हमका परदेस जाए के पड़े। जिन जा, हम अउर लिया चलत है। अरे, तोहका कहाँ लिया चले हम? अब तुम जिन जा। नहीं, अब हमका जाए के पड़े, बाबू बहुत बिगड़ा है। हम बाबू बने ना खवाऊ, हम अउर लिया चला। नहीं तो तू यहीं रह, जाए तो हमका तो 150 रुपये कमाब ना, तू कोई बोला ले, फ्लाइट खरीदब हुआ। नहीं, हम अउर लिया चला। नहीं, वहीं जा तो फ्लाइट खरीद ले, तू वही दोनों जने रहवा जाए। हम अउर लिया चला, बस हम कुछ नहीं। नहीं, तू नहीं चला, यहीं रहा। अरे ज्यादा ज्यादा हम जाई बाहरवा, अरे रोकेलू बन के जेलर हो, नाही कमाई तो खइबू करनिया बाबा के हमरे। जा बने के रहू, हाँ, झगड़ा लड़ाई जिन करू। भले गए भैया गाड़ू, चलते ही फोन पे बुलाए। हेलो। हाँ। नहीं तो घरे लाए आवा। ठीक है, आवत है, आवत है। हमार तो कुछ उखाड़ ना पाए, हमार जैसे मर्जी के वैसे रहबे। चाहे जिंदगी भी हमका ताड़त रहिहें, लेकिन पकड़ ना पउबे केहू जने हमका। हमार नाम पवन है, पवन। क्या? वाह, पवन जी, क्या कहाँ? आज चले जा पवन, आज ताला मार दे, बात की आज क्या हुई? आप देखे कि हाँ, ताला कैसे जाए अंदर? हाँ। कैसे सिकड़ी ऐसे तब नदी मारा, हाँ। चाबी देख, चाबी फोन घुमाए दे, ये तक कर देता हूँ, ये वीडियो कॉल भी दिखाई। हाँ। अबे आए नहीं भाई, बाबू आज ही तबे अइहें। ए, हाँ, खोला। अच्छा पुत्तर, होइ गया अंदर, रुका रहा तो तोका वहीं। अरे अंदर वो है। आवा। अब अंदर थोड़ी गा है। हाँ। अब वीडियो कॉल लगा ले, चलो दिखा दिया। हाँ, मर्दई देख लिया, जो मोछा टाइट टाइट चलत रहा। हो, मोछा टाइट आज मर्दई निकाल दे उनके। हाँ, रुका, वीडियो कॉल लगा ले तुरंत। रुका, तेज करिए। हाँ। हेलो। अरे चाचा। अरे हम सूरज तिवारी बोलता ही। अरे हुआँ ड्यूटी तू चलावत है, हियाँ ड्यूटी यही चलती है। Online duty. अब देखावत है, वीडियो कॉल करे। हाँ, वीडियो कॉलिंग। या फंस गया जाल मा, कहे भैया रात में तोका 6 बजे, आप रात में तोका लेब ना गेल बा। वीडियो कॉल देख लिया, देख लिया पहले का होती है चीज। बोला, बोला। अरे इनका सारन के लोग मार के मार के, अरे बार गोड़ हाथ तोड़बो करा, पुलिसो बुलाए भाई, आवत यहाँ झरझरा के आई। फोन कर, मार सारन के। तोका विश्वास नहीं करत रहा ने, एकरे पहले बतावत रहे, देख लिया कारनामा होत आई। मारे, मारे, जीव हमार खाए गए, मारे पूरी बेइज्जती खराब कर गए। बाबू कहाँ गए रे? बाबू गा है कतो, यही मुँह पान सान खाए। बाबू, बाबू कहे देख लिया, कॉलेज कलेक्शन डील होत रहा नी, मुर्गा। सारन के दोनों को जाना, हम आवत है जहाज पकड़ के। आवा, आवा, तो या देख ले, विश्वास हो, कैमरा में, या देखो, वीडियो कॉल देख ले। ताला मारे ही खातिर कि साले रखी रहा, ताला अंदरे रही है तबे ठीक है, साहेब हरे कहीं है तबे बोलाउब ना, नहीं बाहर निकालब। ए, ओ! आवे, ताला खोली, निकल पहले। हाँ, हाँ, निकल, हाँ, आई, आई, आई। आवा, सारे। आई, आई। आवा तो। चाबी खोला। हेलो। हाँ। साहेब, आवा, एक मुर्गा फांस है सरैया मा। कहाँ से बोल रहे हो आप? सरैया, सरैया पहाड़पुर। सरैया पहाड़पुर? हाँ। अच्छा, ठीक है, आ रहा हूँ 5 मिनट में। तुरंत आओ, नहीं भाग जाएगा चोर साला इधर से। ठीक है, आ रहा हूँ। चलो, कहाँ है? चलो। वो तो साहेब नहीं है। किसने फोन किया था? साहब, बैठे हैं, साहब। तुम्हारा नाम क्या है? हमारा नाम सूरज तिवारी। क्या हुआ? साहब, एक चोर पकड़ा हूँ अंदर। खोलो। ये साला आज सबसे साला बंद करो। खोलो, खोलो। अरे साहब, भाग गया यार। कैसे भाग गया? गोली मार दूंगा साले को। खोलो। अरे जीना हराम कर दिया, रात भर ड्यूटी करके सुबह थोड़ा आराम करने का समय हुआ, ये साले नाटक फैला दिए हैं। भागे ना पावे। देख रहा हवलदार। ए, हटो, हटो। भाग, भाग ना। बाहर निकल, बाहर निकल। बाहर निकल। इधर आओ। गला पकड़ के ले आओ हवलदार इसका। जल्दी आओ, बाहर आओ। चल बाहर। तो उसके घर में घुसे थे, हाँ? तो घुसे थे? अरे साहब जो बुलाए रहे तब आए हैं ना। अरे कोई बुलाए उस घर में घुस जाओगे तुम? साहब जो मौका मिले चौका लत न मारे हम। ए, महाराज जी, कान खड़े कर दे। इधर आओ। इधर आओ। ए, हम उठा। इसका नाम पकड़, इसको कागज भेज दो। नाम लिखो। बंद करो इसको जेल में। नाम बताओ। भाई साहब, इसका कुछ नहीं है। नाम बताओ, तो मारूंगा अभी। मतलब, दोस्ती के गद्दारी कर दे, हाँ। गद्दारी आप तो उनके 15 दिन हफ्ते से भर से देखा था। आवत है यार, लाइन गद्दारी किसी घर में मत जाओ, ऑनलाइन मोबाइल दिखावत है, भौजी एक चलो, तुम कहो। ए, नाम लिखाओ, नाम क्या बताओ? साहेब पवन। पवन कुमार। पिता का नाम बताओ। पता ही नहीं। ये लठिया से मारो, साले चार पाँच लाख बता देगा अभी। शादी हुई है? साहब, शादी भया, वो मैटरवा चलता है अबे, जो अच्छा, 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 तो अच्छा समझ में आ गया, वही है पवन, वही पवन है। तुम यार, तुम्हारे दिमाग उमाग नहीं है, तुम्हारी शादी हो गई है और तुम ऐसे काम करते हो, शर्म नहीं आती तुम्हें? तुम्हारे कितने बच्चे हैं? पाँच ही। तब भी आदमी बुलाती हो इधर। पाँच, पाँच बच्चे हैं, बताओ तुम। ले जाओ इसको, पकड़ो, पकड़ो इसको। ले चलो इसको। साहब, हम लिया चला। तो तुम्हारा आदमी किधर है? साहब, आदमी बाहर कमा रहा है, तुम ऐसे कर रही हो? चलो, तुमको भी ले चलेंगे अंदर। चलो। ये कौन है? ये कौन है? कानून खड़ा है इधर, तुम बोल रहे हो? अरे, अरे, बाबा, ये कौन है? उनके पति है। बम्बई वाले। वो का कुछ हम यहाँ तक नहीं, का हुआ, क्या किया? रुक जा, ए। काहे का मारा था? अरे यार, छोड़ दे। काहे बोल रहा है? ए, बस। ए निम्मा, चला, आवा, चली। चला। का भाई हो लाग रे? हमका का पता का हो ला, कहाँ रहा तू? और तू कैसे हियाँ आई गया? हमरा लगे फोन पहुँच गयो, हमका सब पता लगा कि तू हियाँ बाटा, तो ओकर है पता कौनो बात? ना, हमका तो कुछ पता ही नहीं। का भा भैया? का बा भैया, आरती नहीं उतार लेता पूछा, कोई भीतर घुसेड़ा है, वही सारा खा दिया, कोई पकड़ हुआ का। अरे उनके रहिए तो हम क्या करे साथ रहा, उनका जान लगाई। पवनवा का है? हाँ, ये भी लगा दे, परदेस ना जा, जा, अरे दुल्हन, का तू मारी एकदम नाक कटाए देहू हमार। तोहका यह तरह चाहिए, हम यह तरह तोहका नहीं जानत रहे। भैया, आजा तो है, नहीं लगता फोन करब। आवाज क्या तो कम भैया, ये घर से ना रखब तोहका। नहीं, नहीं, फोन करके जाओ हिसाब से। अरे जा, जा भाई, जा, जेकर मर्जी का ऊपर करा। अब ना रखब ये घरे तो। ए भगवान हो, यह तरह मेहरे चलता। तू जा, जाऊन करा। अरे हम का करी? कब तक तोहका हम बैठाए रही अपने छाती पर? तोरा छाती हम मोट है। हम तो तय कमा के तोहका बहुत खियाऊबा, जब तय तू बाहर ना निकल। अरे छाती को कहीं दिया, कहीं नौका चलाए खियाई। जा बेटा, परदेस जा। ले, अब का बताई, ले, ले, जिया ले। वह है यार, दादा के जानी रहे, माई कहे, "जा बेटा, पैसा मिले।"